भे जिज्जी, का बात है, काहे इतना परेशान हो? अट्टू हमरे लड़िका है और हमरे पाँच बिटिये ही। बिटियवे तो चलो अपने अपने ठिये हुई गई, लेकिन बेटउआ एकदम कचुआए डारत है। का भे जिज्जी, कौन परेशानी में डाल दी तोहार बेटउआ जिज्जी? अब उहे देख लियो, 15 दिन से चिल्लाइत है, "खाद लइ आव, खाद लइ आव", सुनते नाई है। हमार बात तो एकदम पादड़ी समझाला। काव बताई तुहें, कौनो बतिया क वैल्यूए नाई बाटे। अच्छा जिज्जी, ई बात है, इतनी बड़ी बात होई गए। का बताई सविता बहन तुहें हम, अब खेते में डाले क है खाद, खेत जात है एकदम सुखाए, ओमहे ना पानी छोड़वावत है, ना खाद छोड़वावत है, मारत है पूरा खेतवा भरभस्ट कई दियत है। अगले साल से हम बोवइबे नाई करब, अपने जीव के मढ़ पलबे नाई करब। अच्छा जिज्जी, इतना बड़ा परेशानी आई गे तोहरे ऊपर। जाओ जिज्जी, ऐसे कुल हमरहू घर में लड़के में है। का करबो जिज्जी, आज के कुल जमाना आई गए, कौनो हाथे तरे रही नाई गए। अब उहे देखो, गोड़े के नस दब गा है, चल पौते नाही, ना अपने जातेन लई अउतेन हम, केहू के अगोरबे नाई करत रहेन। जब हमार गोड़वा ठीक रहा तब खेते चली जाई, पर पैसा मांग लाई, बकाया सकाया मांग लाई, लेकिन का करी जिज्जी, यही से परेशान है। अच्छा जिज्जी, इहे गोड़वा हमरहू पिरात बा, का करी जिज्जी, केउ नाई अब साथ दियत बा, सब वही मेर के होई गए। पहिले खाद बारी के हम अगोरते नाई रहन, कई लेत रहन टेम्पू, चली जात रहन, खाद लेके चली आवत रहन, छिटवाए देत रहन, बोवाए देत रहन, केउ नाई हमें आस रहा, लेकिन गोड़वे से मजबूर है। अच्छा जिज्जी, का करे थे सविता बहन, अब की हम बोवइबे नाई करब, बोवावे क होई तो बटइया दई दियब, अपने जीव के मढ़ हम पलबे नाई करब, बहुत होई गए अब, परेशान हम अब होबे नाई करब, चाहे केहू मोल लइके खाई, चाहे केहू वैसे खाई, चाहे केहू भूखे सूती, हम कौनो चीज से मतलबे नाई रखब। ठीक है जिज्जी, टेंशन ना लो, का करबो, कुल राज काज होते रहत है, परेशान ना हो, कुल होई जाई, दियर सबियर कुल करबे करिहैं, टेंशन ना लियो। ठीक है, हम चलित है अपने घरे, हमरहू कुल लड़के में हमें अगोरत होइहैं, जाए दियो हो।